अगर चेहरवा दिखाई देबू तो प्यार और बढ़ि जाए। अरे नहीं, नहीं दे। हेलो, हाँ जान। अरे तोहरे बिना तो सब कुछ हाजिर बा। हाँ, 500 डाल दे। अरे 500 रुपया ना, 1000 तोहका देब। चलो ठीक है, ठीक है, ठीक है। बस केवल हमसे बतियाए जा। अच्छा, अच्छा और बताओ, ठीक बाटू? अच्छा। ओह नो! अरे खाना वाना खाओ? अरे बाबू। हाँ, का, का? कैसे बतलाता है? मैं कैसे बतलाते? कंपनी फोन रहा। अरे तो घरे रह के हियाँ पछोरो का बतलाता फोन से। अरे। अच्छा, वो पैसा दे, हम बाजार जाती सब्जी खाती, पैसा दे। कैसे पैसा? अरे अम्मा भेजी कहीं जा सब्जी ले आओ वापस पैसा लेके। अरे तो यहीं से अम्मा से मांग ले आवता। उनके पास ना रहा नहीं। हाँ तो पैसा हम लेके टहरा था ही का? अबे सुने तो कहा था 500 रुपया, 500 रुपया। अरे 500 रुपये, 500 रुपया ऑफर आई है कंपनी का। अच्छा तू कुछ दे दे यार, जाई ले है बजरिया सब्जिया। हमरे लगे एक पैसा ना है ना। जाए को है अम्मी से मांगा, वही दे। उनके पास ना है बा। हाँ तो का हमरे लगे बा? 500 रुपया दे खातिर बा, लेकिन सब्जी लावे खातिर तोरे पास पैसा ना है बा। केका 500 रुपये दे खातिर बा? अबे कहत रहे 500 रुपया, हाँ, जितना मन का उतना हमसे ले। चुप। कंपनी के फोन रहा, कंपनी ऑफर देत बाटे। अबे दे वाली बात कहाँ से आई? कंपनी देत थोड़ी। कंपनी हमका देत बा। तो दे उहे ना जौन कंपनी दे। अरे जब मिले तब तो देब ना। अभी तक ना मिला। अरे कहाँ से मिले? वो तो बतियात रहे कंपनी से। अरे कुछ दे जाए ले आई, नहीं तो मैं अम्मा बिगड़बो करी। 1 रुपया हमरे लगे ना है ना। ठीक है, अम्मा समझाते। हाँ, जा। जा। दिन भर आवारा कर दी। अरे ओ बाबूजी, किस्मत की हवा कभी नरम, कभी गरम, कभी नरम नरम, कभी सब मूड खराब कर दे, सत्यानाश। क्यों रे? हेलो, हाँ। हेलो, हाँ, जान। हेलो। हाँ। अरे, वैसे कुछ ना रहा। हाँ। अरे, घबरा जिन तू। अरे, तोहरे लिए सब कुछ हाजिर बाटे। अरे, हाँ, हाँ। अरे, हाँ, डलवाए दे। कितना? 1000 रुपया? हाँ, ठीक है, ठीक है। शाम तक तोहरे के हम रिचार्ज 1000 रुपया हम डलवाई देबे। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। एक बात बताओ। हाँ। अब बुलावत है, कैसे जाबा तू माने यहाँ? तोको देख। अरे, कैसे जाब सरवा, तोका पहिना दे लुआ। देखा, 500 रुपये लेबे, तो जाएंगे भाई। बुढ़वा सार का जान पे ओढ़ के जाया, हाँ। पैसा ले है, गटा के चला आया। अरे, कब तो पकड़ लेता, बिगाड़ मारी देता। अरे, कहाँ पकड़ पाए तोका? वो तो, हाँ, ठेल में गिर गया है। ये अजी कहाँ से आया? अरे, अजी ऐसे निकल फिर वो गया। लगता है, ये बोल रहा है यार, लड़का है बोली, लड़की नहीं। हाँ, जाने और बतावा। बस चल। ससुर है, एकदम साथ लड़की समझ लीन बात है। क्यों दिए से आ रहे? चल, जा पहन, अच्छा, पहन के। चल, चल। कहो काका, निकल बे बहरवा। हाँ भैया, का सुनो तो। हाँ भाई बचवा। ये बताओ, तोरे भैया कहाँ 24 घंटा बतलात रहत हैं? अरे, अब हम का बताई भैया, वो एकदम पगला बा, जहाँ देखा वहीं फोन लेके बतलात है, कहाँ बतलात बा, कहाँ ना, घर में खर्चा ना, पैसा ना, लड़के परेशान ना, दुल्हनियो परेशान बा। कुछ समझाओगे उनका कि नहीं? समझाओ, समझाओ, पागल हो बुढ़ाई गए, लेकिन अबे बतलाव छोड़े नहीं। उनका बुद्धि खराब हो गया बा। बेकार ओका हो चुका। समझाओ उनका चल के। अब का समझाए, मारा उ लायक ना कि मारी गई है। जहाँ देखा तहाँ फोन ले, अगवारे पछवारे बतलात रहा। ओका समझाओ, बड़ा भाई है उनके, समझाओ, नहीं तो उल्टा सीधा हो जाए। दुइ एक दिन महू सुने कि 1000 रुपये तो है, मोबाइल में भेज देते हैं, 5 रुपये भेज देते हैं। ये कहानी इनका चलत बा। ये कैसे सॉल्व होए, एका बतावा। अब कौन इनका हम बताए, एका कौन उपाय आवा, चला, पहले ओका देखत बताई, ओका उनका समझावा पहले। हेलो, हाँ, 1500 रुपया। अच्छा, ठीक है, तोरे लिए 1500 का हुआ है। अरे, 5000 तोहका दे देंगे, तू काहे घबरात बाटू? हाँ, अरे, छेड़ी यहिन बोलत यहिन। हाँ, छेड़ी बान्हत है, छेड़ियो चाहे का तोहका? अच्छा, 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 तो ठीक है कि छेड़ियो तोहका दे देंगे। अच्छा, हाँ। देख ले काका, हाँ। अपने भाई का का हो भैया, तू का बुढ़ाई जाए का करता है? का पगला नहा तू? अरे का भवा, छेड़ी बान्हत रहे? छेड़ी ना, हम देखत है यही कार्रवाई मोबाइल में यहाँ भेजत है, पैसा भेजत है, 5000, 1000, छेड़ियो का फ्री देता है। कंपनी के फोन है, बतलात रही थे, कंपनी वाला 5000 रुपया हमका ऑफर देत बा। तो आज देत बा कि तू देता है? ए, समझावे तोहका सबका। हाँ, हमका का समझाऊ बा? का तू हमार भाई है? छेड़ियो देती है कंपनी। छेड़ियो कंपनिया देत बा। अरे यार भाई साहब, तू सब पगला चुका है, तहार से दिमाग। देखा बाबू, घरे खर्चा चलत नाय बा और 1500 लुटाए रहा है। तू घूमत है आवारा की जाई कमाई फिर। हाँ, नहीं, घरे बैठा। का करबे? ए, जौन बैंक में समझाओ अपने भाई का। दे जा, इन्हन लड़कन खा, तू अपन जौन कर थो लौंडिया ही करा। अरे यार भाई साहब, तू पगला गया है का? हम तोहका ऐसा लागित का? अरे हम तो खुदे पगलान है, हमसे ज्यादा तू पगलान है। अब तोहका सब के समझावे? हाँ, पगला हुए, पगला तू हूँ। बुढ़ाई जाए, दाढ़ी बनवाए है, मोछ उज्जर उज्जर के है, पाकि जाई बे, का करबा, इहे करा। लड़का देखा तमाशा, तू करा बुढ़ाई जा, जौन कर सो करा, हमसे कोनो मतलब नाहीं है। कंपनी के फोन है, अब का करी, बतलाई ना। तो बतला, तू अपन बखरी अलग बनाई ले, हम अपन बखरी अलग। जा तू दूसरे घर में, हम लड़कन लेके हम अपने घर में। ये कैसे? वैसे, अब जौन तू कहा जहाँ जेकर तू है, जो है लिया के रहा, वही मड़ई बनाई ले। हम अपने घर में न रहा। जब तोहका सब बतावत है, कंपनी के फोन है, कंपनी हमका ऑफर देत बाटे। तो हमका मोबाइल में दिखावा, मोबाइल। का कहे चाहत है तू? अरे हटा, तहार सब बकवास बहुत होइ गए। बहुत बकवास होइ गए बकवास ना। तोहार कुछ नहीं भवा। हमार टाइम होता छेड़ी चरावे के। जा छेड़ी चरावे, हम लड़के के पैसा जा। ये सुधरिए ना काका यार। ये सुधर ना सकते, बुढ़ाई जाए। हाँ, कोनो गलत करता ही हम। हाँ, तोका चार बोझ चाहिए, चाहत रहा। मरे के जोगा आ छेड़ी चरावा, लौंडिया ही करा। कंपनी के फोन आ जाते हैं, छेड़ी चरावे। जा कंपनी छेड़ी चरावा। हाँ, वहीं बतलाया जंगल। हाँ, ठीक है, तू सब अपन काम करा। जा तू अपन हाँ, काम करा। अरे, देखा जिन पर आया। चला काका, चला, अब चला, सुधरिए, भाई, सुधरे मान सुधर वाली है, सुधरिए, फुधरिए ना, चला। हेलो, हेलो, हाँ जान, हाँ, हाँ, अरे छेड़ी लेके आवत है जंगल में। अरे 2000 रुपये दे देबे, तोहरे लिए तो 5000 रुपये दे देबे। काहे घबरात बाटू? हाँ ठीक है, हाँ, हाँ, वही जंगल में आवा। हाँ, हाँ, वही आइए, हम आवत है छेड़ी लेके। देख, बुढ़वा भाई आके बैठा, ओकर पहले से हम फोन में बतिया नहीं, ना? आके वो बैठ के इंतजार करते, जानते हैं? ओका बुढ़वा के चेहरा आपन जिन दिखाओ। बिल्कुल ना दिखाओ। हर हाल में, अगर चेहरा बच्चा ना दिखाए, हाँ। बच्चा। हाँ, ठीक है। पैसा लेके रहे ना, पैसा लेके रहे ना, ये हाँ, हाथ निकाल के पैसा ले ले है, और ओकरे बाद पैसा लेहे के बाद तुरंत वो फरार हो जा, तुरंत। देर जिन लगा। हाँ, नहीं, पकड़ ले, बहुत गलत। पकड़ ले, ठेल दे सारे के। यही लखत ना। अरे, कौन और अगर पकड़ ले, छुड़ाया। अरे, हाँ। ठीक है, बाय बाय। जा। कहाँ रह गए, कहे नहीं जंगलों में आवत ही। आ छेड़ियो हमार जौना नजनी कहाँ चले गए। हाय, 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 जानू। हाय। ऐसे तो जानू। अरे, पैसवा का भागा जात बा? पहले चेहरवा तो देखाऊ। अरे, पहले पैसवा दे। अरे, मोबाइल में तो बहुत बतलानू, अपने चेहरवा तो तहार देख लेई हम। पैसवा दे, हम चेहरवा ना कुल दिखाई दे। अरे, देत ही, पहले चेहरवा तो। अब बहुत शर्म लागत हो। पहले अरे, पैसवा दे। अरे, आए यहू तो बैठ कर के बात कर लिया जाए। अरे ना। रोज मोबाइल में बात होत रहे, यहाँ तो सामने से बात होत बाटे। अरे सुन तो जानू। हम तो बड़ा किस्मत वाला है। अरे बहुत किस्मत वाला, कहाँ से पैसा हम चली? अरे, अरे पैसा तो देते ही यही। एक हमारे जोनो है ना, बहुत संकात है। अरे छोड़ा उनका, बैठा, बैठा, बैठा। अरे नहीं, अभी हम जाते तब रात में। अरे, ना, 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 जहाँ जिन, जहाँ जिन। खरखरा दे, लोग खला संगत नहीं आता। अरे, यहाँ कहाँ लोग खला संगत है? अरे, यहाँ लोग खला संगत ना आई है। हाँ, जानू। अब बस, अपन चेहरा दिखाओ फट से। अरे, जानू, पैसवा दे ना पहले। अरे, पैसवा देत ही, पैसवा कहाँ भागे जात बा का? मार दे, जानू, पैसवा दे ना। अरे, पैसवा देत ही। अरे, जानू, जा, बहुत टाइम लगा। अच्छा, ना, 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 ए, आ, आ। आ, आ, आ। पहले चेहरा दिखाई दे तू एक दाईं। अरे, ये हम दिखावा था इसे। रोज मोबाइले से बतलात रहे, आज चेहरवा दिखा दे, पैसवा तो देते यही ना। बहुत नीक लागत है। अच्छा। हम इतना सुंदर है। अरे, का बताएं, बहुत ही अजय देवगन फेल है। अच्छा, अजय, अजय देवगन? अरे, खेसारी लाल फेल है। अच्छा। अरे, तबे तो हम प्यार करे लगे। अच्छा। हाँ। तो अगर चेहरवा दिखाई देबू तो प्यार और बढ़ जाए। अरे नहीं, रह गया। ये कैसे ना आवाज निकला तो भाई, तो जैसे मनई के। अरे का बाबा? अरे तोहरे आवाजिया में का होई गई? अरे कुछ नहीं, वो चाउमीन फुल्की खाई के है ना, अटकी रही भाई, निकाल के पेट्रोल चली गई। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, जा, जा, पैसा अच्छा, दे। देत है। हाँ, पैसा दे रहा जल्दी। हाँ, दे। अरे माँ साधु। ये तोहरे हाथों में का होई गई? कुछ नहीं जानू। ये तो बड़ा बार और जामा बा। अरे जानू का, जान जानू यार, का होता है अब? बहुत दिन भवा ना, नहाए धोए ना, ये 2-3 महीने हो गए। क्रीम लगा लगा काम चला ले। अब तो पैसवा पाई गई बाटू। हाँ। अरे अब तो घूंघटवा दिखाई दे। अरे जानू का बताई यार? अरे नाही। हमें चाहिए, हमें चाहिए, अगला दिन देखो। अरे नाही। अरे हमें चाहिए। अरे घूंघटवा दिखाई देबू। अरे हमें चाहिए। अरे, हमार पैसा लइ गवा, मिला हमका केवल लुगा। का भवा भैया? ई का हुआ है? अरे लुगा यार। का होई? गिरा रहा, वही उठाए आवत है। यही का फिर? अरे काका, हम पहले बतावत रहे, बाबू के चाल चलन ठीक ना है बा। अरे देख ले। कंपनी वाला हमका लुगा देहेस। तो रोवत काहे है आप जी? लुगा पाए यहाँ तो। ए, अरे काकी, 72 आंसू आवत दिया है। अरे, रुपयो इनका लेके गवा। अब आँख खुल जाए काका। हाँ। ना, अब आँख खुल जाए। इनका। जा भाई, वोट दिया क्यों? हमारा जिंदगी बेकार कर दिया। अम्मा सुनिए ना, अरे, तो अम्मा जौन गति करिए इनके। यही का जानी।